फिर अचानक डॉक्टरवा चिल्लान, "कपड़ा उतारो।" तो सीताराम कहिन, "बताओ, दुई दुई मेहरारू बैठी ही, हम उनके सामने कपड़ा कैसे उतार दी?" और तो उ चिल्लान कहे, "बहिर हो, सुनते हो नहीं?" तो इन्हें लाग कि अब कोनो चारा है नहीं, तो ये आपन कुर्ता उतारिन, तो कहे थी, "जौन धोती पहिने, यह उतारो।" तो अब कच्छा नीचे पहिने रहे संजोग से, उतारिन, लेकिन इनके मूड़ नीचे गड़ा रहा। इन्हें लागत रहा कि धरतिया फाट जाए, हम ओहिम समाई जाई, काहे कि दुई दुई मेहरारू हमें देखत हई और हम यस कबो जिंदगी में नाई किहन, हम घरहू में नाई करित यस। लेकिन वो नापिस वापिस इनने कि इतना कद है, इतना वजन है, मशीन एक ठो मंगाइस, ई कुल कई के, ओकरे बाद लिख के दे दीस कि ये भर्ती हो सकत। ओकरे बाद भाई ट्रेनिंग, अब ट्रेनिंग में 78 जने आए और 78 में से 77 जने आखिरी जब इम्तिहान भए तो फेल होइ गए। यक्के मनई पास भए, ओके नाव सीताराम पांड़े रहा।